ई कौन सही रहा हियाँ नौटंकी? ई का बा? बे? मांजत ही। गोड़ में। ई का बा? ई अरे कौन सही बा? यार, तू काहे मारत है? कौन सही रहा ई? बदनवा मींज दे। मींजत ही। मींज, गोड़ पिरात है, बहुत परेशान होइ गए। अरे यार, देखे दिया भैया। वो मुझे कहा दे दो। अरे, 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 ये कौन बात है रे? अरे उठा, उठा, उठा। तू समझत है कि नहीं? ये कौन सहूर है रे? चला, हाँ, डाकू बने। हाँ, डाकू है ये। तू उठना कर एक परे में। सरदार बोला कर बे। अरे यार, जो नामो आवे तो बोलो बे। हमइन से मिजावत है, ना उनसे, तू मुत्तन से मिजावत है, ना खुदन से मिजावत है। बड़ा, उस तमकुए ले आ, तमकुए। जा लो। तमकुए नहीं, तू का सब ले। गजनिया है फिर। नहीं ना। ला रे गजनी। उनसे, उनका बुलाओ तो मिजावा उनसे। बुलाओ, चटनवा का बुलाओ। का हो, वाह देखा, फोने में बतियात हैं तो भैया। बुलाओ, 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 बुलाओ। ओ करेजा, भले बाटो। कैसे आ बतियात है खुदन? का भाव? यार, पद्दन बुलावत है, तू का तो पहले से। कहाँ बाटे हो? वो अम्मा बैठा है। क्या दिखाओ? चला। आवा। यार, मुतन कहाँ बाटे यार? तो बहने से परेशान करे आवे हमका। वह बाटे यार। ये झूलतिया है। हाँ, बढ़िया झलुआ मिला, ढेर दिन बाद। ढेर दिन बाद मिला भाई। अब वहीं धाई के मारब ना। चल, हम बुलावत है। का भा? इनके झूलास लाग गया इनके। हम ना जाबे, हम ना जाबे, चल झलुआ झूले। चल पकड़ ले, चल जाए। इनके टांग के ले चला। चला यार, नहीं तो टांग के ले चला। झलुआ झूलबे जा। कैसे? झलुआ झूलबे, हम ना जाबे। हम झलुआ झूलबे। हम बता दे पहले, हम बता दे पहले घरे के हमका झलुआ नहीं झूले दे। अरे माई रे। घरे का बता दे, तुमको पकड़ के लाए रहे हैं। चल, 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 चल। चला यार। हम जाब ना झलुआ झूलब कहाँ तई? हम ना जाबे झलुआ झूलबे। बोल दिया, हम ना जाबे, हम झलुआ झूलबे। का कहूँ? झुलवा झुलबो और घरे बता देबो। ससुर दास लेके तू पद्दन पादा पाद मार दई है तू का। तू का, का उठावे को है? अरे तू का पादर पाद मार दई है। समझे? उनके नाम है पद्दन सिंह। अरे यार, ये बड़ा खुल कि नहीं? अरे नहीं के पटक जा, पटक जा तू। यार, इनका है मार, इनका मार। बंदूक ले यार, तो गुंडा ही देखा। पद्दन सिंह बुलाओ तुमको। मैं बोला यार। पद्दन सिंह। रुका रहा। ए, गाड़ी में नलियो डाल दे। डाल दे यार। अरे यार, असर पड़ा थे, जब वो पद्दन सिंह आए तो उनके और सब न पदिए। चला। चला यार। चला। जल्दी। अरे रुका, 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 रुका। का बा? अरे। अरे यार। सुन नहीं के पादत आ, हगी हगी मारत आ। बे पादत ना, ना, कार्बन डाइऑक्साइड निकालत ही। कार्बन डाइऑक्साइड पादत ना चाहिए। सही में? हाँ। ठीक है, चला। चला। अपुआ, अपुआ, सहूर बताओ थो हमका सबका। अपुआ पादत तो नहीं? चला यार, तू है। दूसरे बिलरिया, आन के बिलरिया सगुन नचावे, अपुआ कुकुरे से नचावे, वही निहा दिया तहार सहूर बताओ। ई का बा रे, ई का बा, ई? जो सहूर बताओ, अपुआ पादत तो नहीं आवा। का हो रोजा? जानू, क्या कर रही हो? का करत बा? कहाँ बाटू? ये हम जंगल रखाई, आ तू हुआँ घरे में मस्ती है। हाँ? हाँ। ठीक है भाई, जमाना है, का सबके। अच्छा, ठीक है, हो? हाँ। पद्दन सिंह? हाँ। का हो? का हाल है? और हो, ठीक है? ठीक है, कैसे बतियात रहे हैं? अरे, कोई बतिया रहे, कहो हम तमाकू जानते ले हैं, हैं। चोरी चोरी बतियात है। तमाकू ले हैं, तमाकू। चोरी बतियात है। ज्यादा बोला तो भाई निकाल दो, घिलना हो गया बस सबने, सरदार हम बंद किया अरे, नहीं। सरदार हम ही नहीं। तू ही रहे, हम जानते ही। अच्छा, ये बताओ, हाँ? तमाकू माकू ले है, जर्दा वर्दा? नहीं। ये कौन सा हो रहा है? जट्ट है बड़ा। पादत है। गंधा का हो? हटा दो, हटा अरे यार, तोरे बगली तो है भाई, तुमने। अरे यार। हटा, हटा यार, क्या था? No, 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 no. अरे यार। खाए रहा थे यार, पादत रहा था नींद नहीं है, झाड़े कहाँ है? बहुत गंधा आता है। अरे यार, का करी? मुरई खाए रहा का? करे। हाँ। हट, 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 हट। अरे हटत तो ही यार। हट जा यार। ले, ले। बहुत गंदा है। का खवाए रहे रे? ए हगनवा। ये सपैता भात खाए रहे हैं, बासी। सपैता भात और मूली सलाद खवाए रहे। यार भाई। अरे हट जाओ यार। मकरा रोटी खाए रहे। अरे यार। का बंद करी? का भा? ले आवा। गजनी, गजनी ले आओ, गजनी। गजनी आ? गजनी ले आओ। चला गजनी लाओ। चला। हाँ, लाओ। चला। गजनी ले आओ। ये कौन सही रहा यार? यार, हरदम पाए रहा था। कार्बन डाइऑक्साइड से उबिया गई सब जने भाई। चला यार। कुछ नहीं चाहिए। गजनी चाहिए। बैठ, गजनी लाओ। अरे यार, चाहिए नहीं कि तू का मिले गजनिया। हाँ, तो दिन भर पदबू फिर काबू हमका गजनी चाहिए, गजनी ना, तुमका पदनी मिले, पाद क्या? गजनी चाहिए। बात है यार। लाओ, गजनी लाओ। जल्दी, जल्दी। आवा। का बे? हाँ। ई मानव कृत्रिम आरडीएक्स है। ई का होत है? गू मनई के जोन हागा जात है। अरे भाई, चला, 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 ही। जानता है नहीं। वो मनई दिखाता है, ठीक, वही पूछी का कोरो बटोरता भैया। ए भैया, गजनिया कहाँ मिले हो? जा वही मलकिन के आगो गजनी में मार मिल जाए, जा। मलकिन किया? हाँ, कितना चलो हो। बहुत गजनी मिले, जा। मलकिन किया बाटे? चला। चला यार, ये आ घरा। ये है? या परी है यार। अरे, ई परी ई ना, ना, गजनी हुआ गजनी। बाटे, हरिया गजनी। चला, देखा तो। और बनवाओ था का गजनी? हमें लागत है यार। रुक जा, रुक जा, रुक जा यार। का भा? अरे यार, काहे मारा था? लगा कि पेटवा में दागब भाई, पीछे निकल हम गया। दागब ना। चल, गजनी बुलावे, आवा है, चला, तो तुम्हारा हेरा गजनी हमार हेरा उगरेगा। बैठा है, नहीं दिखाता यार, पूछा है, मन से कहूँ ना होई है। पूछ, चल। गजनिया कहाँ बा? गजनिया वही तो बहावत है, वही। बहावत है? देखी तो। चला यार, देखी इनके। चला यार। सुबेरे से हेरा तेरा दोपहर होइ गया, गजनी नहीं मिली है। वाह बात है यार। चला दिखाओ। बहुत घाम लागत है। अरे, हमहू जान दे, घाम लागत है। अरे, क्या बात है? कहाँ गया तू सबने? चला, तुका सरदार तुका पदम सिंह बुलाए हैं। पदम सिंह? हाँ। हाँ। अरे, हमको बुलाया भैया। पता नहीं का है का। चल बा, नहीं। अरे, मोर भाई, लेकिन हमका कौन जरूरत पड़ गया भाई? अब बुलाए अरे यार, सरदार। बुलाए हैं। ऑर्डर है, ऑर्डर, समझे कि ऑर्डर नहीं? है, तो हमारे कॉलोनियों को ऑर्डर है कि हमें बनवावे का है। क्या है, बने? आई नहीं। हम जा रहे हैं, अपन कॉलोनी बनवाए, हमरे के मिस्त्री लाग हैं। चलबे कि नहीं? लेकिन यार, ये बतावा सबने भैया। हाँ। हमरे के कौन, हमारा कौन काम है सरदार? हमारा सरदार जाना है। यार, सुनो, ये मोर भैया का कहीं सुना। अरे, हे भैया, हे भैया। या भाई। पकड़ के, पकड़, चल। चला लेके का। लेके चल, चल। चला के लेके। बंदूक ले ले यार। ले चला। अरे भैया, रोड उतर है भाई, कहाँ ले जाता है तू सब? ए, रुक, अरे, अपने दोस्त रुक तो। घरे गजनिया क्या? अरे भाई, बोला अपना भैया, कहते कहाँ ले जाता अरे, है? गजनिया बोलना। अरे ले चलते भाई। अपने सरदार के लगे। सरदार के लगे ले जाते ही। भैया, लेकिन हमसे कौन काम है तोरे सरदार के हम ना भाई? जाने। नहीं, ऑर्डर है। अरे, सॉरी खातिर कहा भाई, मारो कहते कहते ही। का मारबे? पकड़, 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 पकड़। मारेगा तो। अरे, रुक जा, भाई, रुक जा। कुंदा मार अरे, भाई। मार भाई। भाई, बोरी में निकाल, चल, चल, भाई। नहीं। नहीं, देख लेंगे कि आते हैं। अच्छा, ठीक है, चला भाई। ले चला, ले चला। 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 हाँ, ले चला, ले चला। अरे भाई। देखे रहे नहीं, भागे। ए भैया। पकड़े रहे। हाँ भैया। रुका मोर भाई। रुका, कहाँ कहीं? कार्बन डाइऑक्साइड छोड़े यार। अरे, हमारा भाई का, अरे। ससुरा वो नहीं के। जोन जोन कुंदा मार दबे पादत रहा सही। अरे भाई, पकड़े रहेगा, भाग नहीं पावे। अरे भाई। ए, बैठ, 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 बैठ। जा, सरदार को बताओ तो। जाते अरे, बताओ। खाने में बैठा देगा यार। छारे में ना, ये तो इनका घामे में। चला लेके। बैठा और छारे में। बस सुता ले, ज्यादा ना चला। सुता नहीं, भागू दे। चल। चला। चल तो। सरदार। हाँ। गजरिया लेके आए गए? लाओ। कितना लाए भैया? बोरी भर के। अरे का कारखाना लूट ले का रे? नहीं, हाँ? घरे से लेके आए। घरे से? लाओ, चले आओ। सरदार, गजनिया आई गए। सरदार, सरदार, गजनिया आई गए। ई गजनिया मनैया हो। गजनिया। दवा दिखाए। क्या बात गजनी? गजनी है मनैया। अरे सरदार। तू ही तो कह रहा गजनी ले आया सरदार। अरे सरदार। हाँ। कॉलोनी बनवावत रहीन। तो? ये हमका सब निभा पकड़ लाए मोर सरदार। बताओ हम कौन गलती किया है मालिक? कुछ चाही कि तुहीं सब कॉलोनी बनवाओ, घर बनवाओ ले। अरे यार सरदार, भाई, तो पहला खरीदा। तोका का मतलब है? तू तो जंगल के राजा है सरदार। हैं? वो देबा तब हमें, तब का हमार सरदार इतना बड़ा बड़ा ईंटा लगवावत है। सही, सही, इतना बड़ा बड़ा ईंटा लगवावत है। अरे, 13,500 में ले ही। का देखा, अपने सबका एको रुपया ना दे आए। GRL। अरे GRL। इनसे ले आओ, कुछ कमीशन वमीशन ले कमीशन देता कि कमीशन क्या थी सरदार? तू तो कहा गजनिया का लेके आओ, गजनिया हम कमीशन देबे कि नहीं? कमीशन कौन दे मोर भाई? ए, ना दइए। अरे, अरे, पकड़, पकड़, जा, जा, खत्म, भागत है। हमारे मिस्त्री लागा। कमीशन, कमीशन ना दे। हमारे मिस्त्री लागा सरदार। अरे सरदार, अरे कमीशन, अरे भाई हो, अरे भाई हो, अरे भाई हो, कमीशन, जा। नहीं, रुका। अरे सरदार। देवक नहीं। अरे दे दे भाई, जी बता रहे, बहुत कमीशन दे रहा है, सरदार, जा, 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 जा। जल्दी भागा, भागा, भागा। और तुम्हारे सब गजनी कह रहे हैं कि मनई लावत कह रहे हैं? गजनी तो कह रहे हैं। अरे, 5 रुपया में चार ठे मिला था यार। तो सरदार ही होता है यार। तू ना। तो ई सब गलती कर रहे हैं यार, मनई पकड़ ला, हमारा सबका का होए? देखा सरदार, अगर तू कहे होते अब 5 रुपये मिलत थे तो फिर लोइत, तू तो कहे जा गजनी लावा, तू गजनी गई ला। मनई लेके आया, अपन सबका डकैती वाला रोलवे खत्म हो जाए सब यार, कहा करे हा तू सबने? अब का करी? फिर से ले आओ, गजनी ले आओ। जात है। जा ले आओ गजनी, जा। तू जा, तू जा गजनी लेके आ।